आपका का लगत है? क्या आप बैंक का पैसा मार ले हो? ई दे, छह सात बैंकन का कर्जा मार लेहन, दाब लेहन, जान नहीं पैनी। हाँ। सब हरामे खाई देहन। सगे भाई का 4 बीघा खेत दाब लेहन, अपने नामे कराए लेहन पढ़ाई पढ़ुई के। नाव ही नहीं लेते। कुछ नहीं कही पई। सुन लेव एक बात हमार। का? कटेसर लेके आए हैं ना आलू खोदनी मशीन। हाँ। तो तुम पूरे मौजे में यहाँ ऐलान कर दियो जाए कि फलाने के नई कटेसर आए, अब के गेहूं सबके हम खांदा। ठीक, और आलू खोदनी मशीन, सबका आलू खोद देउ। हाँ, और का? भैया। ये देखो। हाँ भैया। अरे वो हगदू चच्चा खेत कौन है? हगदू चच्चा? हाँ। का हो गया, का? खेते से तुमका का मतलब है? काम बताओ। अरे चचा, हम हगदू चचा से मिलना है हमको। मिले गए? काम तो बताइए हो, का काम है आखिर? अरे बताओ इनका कहाँ मिली है? अरे हम बैंक से आए हैं। बैंक से आए हो? हाँ। अच्छा, ये है हगदू चच्चा इधर? अरे चच्चा, तुमको कितना ढूंढे हम, बताओ, पूरा गांव ढूंढ डारे, पता चला कि जाके खेत में देखो। अरे जानित काहे ढूंढे, देखो कामे होई तो बे ढूंढे ना, हमका कौनो साला ढूंढे कब आई? फर्जी में कोई नहीं ढूंढे, जब काम हो तब साला आदमी आवत सब। अरे तो चचा, काम नहीं होगा तो कैसे हम आएंगे? तो बताओ, अच्छा काम बताओ, हमरे पास टाइम नहीं है इतना कि तुमने ये सब बवाल सुने हम दुनिया भरे का। जा रहे ना खेतवा, आलू देखे बहने। दे, लेके खुरपा रहे, घास छीले, बतलाए लागे तुम सही दिया गया, अब इनका 1 घंटा देउ, बताओ। अरे चचा, हम बैंक से आए, हमको लोन जो लिया था वो जमा करा दो। काहे के लोन? काहे के लोन? अच्छा, यो बताओ, तुम कौने बैंक से आए हो, यो बताओ पहले। कौने बैंक से? कितनी बैंकन से कर्जा लिए हो? चच्चा, अरे कम से कम 8-10 बैंकन से कर्जा है चच्चा के यार। सब बैंकन में कर्जा हमरे ऊपर है, तब है हम जो है ये चच्चा, हम लेना देना बैंक से आए हैं। अच्छा, लेना देना बैंक से आए हैं। हाँ, तो बताओ भैया, कैसे आना हुआ? चचा, एको किस्त नहीं जमा किए हो लोन जब से लिए हो। मैनेजर साहब बहुत गुस्सा हो रहे हैं, हमको बार बार फोन करके भेजे। बताओ, हम दौड़ दौड़ के 3 महीने से आ रहे हैं, अब जाके मिले हो हमसे, मुलाकात हो पाई है। किस्त कहाँ से जमा कर दे, जब पैसे ही नहीं है तीर तो का जमा करे, बताओ? एको पैसे ही नहीं बचे। अरे चचा, पैसा लिए थे 4 लाख रुपये, किसी काम में लगाया होगा ना, उससे कुछ कमाया होगा। हाँ, ट्रैक्टर लेहन, कटेसर लेहन और आलू खुदनी मशीन लेहन। हाँ। अब जब आलू खुदी तब है तो पैसा आई। जब गेहूं कटी तब है तो पैसा आई। और जब पैसा होए तो किस्त हम जमा दे, हम तो कहन नहीं कि नहीं जमा करब। हाँ, अच्छा, देख लो। सुकून से इनका बताए, तुम बैठो तो हम तुमका समझाए कह दे। हाँ, आओ, बैठो। अरे चचा, हमको किस्त से मतलब है, जमा करा देते, हम चले जाते, का बैठ के करें हम? नहीं बैठे तो जाओ तुम, आओ तुम, फलाने तुम बैठो। चच्चा के हमरे? फलाने बैठो तुम, नहीं बैठो। अब तुम बताओ कि का दिक्कत है? हाँ। किस्तें हम नहीं जमा करे, पैसा हो तो जमा करी। बिल्कुल। अब जब गेहूं खंदी, कटेसर हमार चली, तब है तो पैसा है। और का? अच्छा, हमारी भी बात तो सुन लो। बताओ, बताओ, सुनब तो है नहीं, अब आई गए हो। अब 4 लाख रुपए तुमने लिए थे 6 महीना पहले। हाँ। हैं? तो इतना पहले काहे ले लिए थे कि मतलब आलू खुदेगा, बोया भी नहीं गया था, तब आप आलू की मशीन ले लिए खरीदने की, आप कटेसर ले लिए, तब से ट्रैक्टर जो आपका खरीदे थे, ट्रैक्टर से भी खरीदे थे आप पैसे से। हाँ। सेकंड हैंड, तो उसे जो है भट्ठे पे चल रहा है, पता चला है हमको, खुदाई जुताई उताई इतनी चल रही है, तो इतना सब काम करें, कमा रहे हैं कुछ, तो एक दो किस्तें जमा करा देते। तुमका तो यह पता चलता है, हमरे 10 ट्रक चलत हैं। हाँ। पता चले का होती है। मजाक कर रहे हो। मजाक नहीं कह रहे हैं। ई खा तो दे आवत नहीं, जो ना तनी अफवाह उड़ाए देती है कि चच्चा क यू चल रहा, चच्चा क ऊ चल रहा। अरे तुम सुनो बच्चा, तो किस्त पैसा नहीं तो जमा नहीं करे, बात खत्म। चचा, है नहीं कि आप जमा नहीं करना चाहते हो। हम जमा नहीं करे यहाँ, बस बात खत्म, जाओ। सही बात बता दो चच्चा इनका कि काहे खातिर नहीं जमा करे। जमा नहीं करे यहाँ। जमा नहीं करैया? हाँ, जमा नहीं करैया। तो आपका का लगत है? क्या आप बैंक का पैसा मार ले हो? ई दे, छह सात बैंकन का कर्जा मार लेहन, दाब लेहन, जान नहीं पैनी। हाँ। सब हरामे खाई देहन। जब चच्चा ई दे अपने पड़ोसिन के और अपने खानदानिन के खेतवा मार ली न तने, तो वही कुछ नहीं कही पाइन। और तो ई बैंक वाले का कैले हैं? सगे भाई के 4 बीघा खेत दाब लेहन, अपने नामे कराए लेहन पढ़ाई पढ़ुई के। नाव ही नहीं ले। कुछ नहीं कही पाइन। तो ये तुम्हार 4 लाख का होते हैं, ये तो यार झटके में चले। हमारी बात सुनो। बताओ, बताओ। ये बैंक का पैसा है। हाँ। समझ लो, ट्रैक्टर, ट्राली, तुम्हारा कटेसर और आलू खोदने की मशीन सब खींच ले जाएगी दोबारे से। जब गांव में बेइज्जती होगी तब पता चलेगा। ई दे, बेइज्जती बताओ, बेइज्जती के डरे तो बैंक से ने कर्जा काहे ली? हाँ, और वो यार एक बैंक से खिंचवावे, ट्रैक्टर वैक्टर खिंचवावे यार, इनका बताओ चच्चा के दूध तू दूसर वाला। या धमकी हमका ना दे, वाइस कतने जने आए, धमकी दीने और चले गए, नंगे पाँव भाग आए। हाँ। हमसे बतलाए के बाद। तो जो अगर तुमका किस्ता ही लेके है, तो हमका जो है तुम यू धमकी उमकी ना दे, जब पैसा हुई है तो हम खुद जमा कर दे भाई। चचा, हम तुमको देखो, हम ही लोन अप्रूव कराए थे, तुम्हारा फाइल लगवाए थे। जी। तो कम से कम मैनेजर हमको डंडा किए है कि जाके जाओ वसूली करो, लेकर आओ। आप कम से कम एक बार मैनेजर से तो चल के मिल लो। मैनेजर से का मिले? अपनी जो दिक्कत है, वो मैनेजर से जाके बता दो। अरे, अब कल ये मैनेजर से मिले, बता दियो। अरे चाचा, अब हमारे साथ मोटरसाइकिल से चलो, हम छोड़ जाएंगे आपको। अतना टाइम हमरे इतना है कि तुम इतने मोटरसाइकिल से चले, हम काम धंधा अपन देखब, जब सत्तारी होए तब अइबे। किसान आदमी। चाचा, 3 महीने से हम दौड़ रहे हैं, आप सत्तारी ही नहीं हुए अभी तक। नहीं सत्तारी भेन, अब का बतावा जाए तुमका? आप जाना नहीं चाहते हो, मैनेजर हमका परेशान कि हम आपसे रिक्वेस्ट कर रहे हैं चाचा कि एक बार चल के मैनेजर से मिल लो, हमरी जान छोड़ देउ। हमरे तो इतना टाइम नहीं कि मैनेजर से मिले, मैनेजर से कह दो हमसे मिले हमें ना, हमरे तो जब पैसा होई हम पूरा पैसा दे देबे, अपन फाइलें बंद करा देबे, पैसा है नहीं तबे हम जाए नहीं। अरे चाचा, मैनेजर थोड़े मिलने आएगा आपसे, उसके पास और भी तमाम काम है, हमको दौड़ाता है वो खाली। तो तुम काहे दौड़त? तुम दौड़त है तो अब तुम्हारी नौकरी है दौड़त हो। कह दो नहीं मिले भैया जी, बस चले जाओ तुम। चचा, हमारी नौकरी है, हमको सुनना पड़ता है, और हमको बहुत उल्टा सीधा बोल देता है। अब का करें, पैसों के लिए नौकरी कर रहे हैं। अब आपकी तरह थोड़े हैं कि पैसा दाब के बैठ गए हो बैंक का। अरे तो तुम्हार पैसा लेबो नहीं करे हम, सरकारी पैसा है। वो तो बैंक क्या रहा है? देख लियो। हाँ तो चचा, हम ये नहीं कह रहे हमारा पैसा है, लेकिन हम दिलाए हैं, हमारे ऊपर प्रेशर है ऊपर से, तो एक बार चल के उसे कह दो, फिर हमारी जान छूट जाएगी। वो हमसे बार बार नहीं कहेगा तुमको ढूंढने के लिए। एक बार चल के हमारे लिए चचा। रुआमा हमार न फूंको, दिमाग खराब होइ रहा है। जब हम कहेन पैसा नहीं तो का मिले जाए, खाली उनसे बतलाए जाए का, यो बताओ तुम। तो इस करो, तुम जाओ, हटो। चचा, फिर सोच लो। का? कि जब पुलिस, बैंक इतनी सीधी सादी नहीं है, पुलिस लेके आएगी थाने से, खींच के डंडे मार के ले जाएगी, साथ में तुमको भी, तब दिमाग ठिकाने लग जाएंगे। हाँ, इतना आसान नहीं बैंक का पैसा खाना। चचा, अरे का बताए रही चचा? अरे सुनो, पुलिस बताए रही। ऐस करो, पुलिस वाले मैटर न डालो, बैंक के काम है, तुम समझो, हम समझे। तो यही तो कह रहे हैं चचा, समझ लिया जाए बैठ के मामला, इसीलिए तो हम दौड़ के आए हैं यहाँ। बताओ, खेत में तुमसे चलो अच्छा, किस्तें तो हम जमा नहीं के, रोज रोज सेटलमेंट कर लो पूरा। हाँ, भाई, हम पूरा भैया रहा। पूरा फाइनल है, कह दो, हम रोज रोज यही बवाल में नहीं पड़ेगा। सेटलमेंट कर दोगे पूरा फाइनल? और का? फाइल क्लोज करवा दीन जाई। पूरी फाइलें बंद करो, नाव ना लेहो। ये तो बहुत अच्छी बात है, सेटलमेंट करवा दो। चलो, चलो, फिर बताओ। तो बताओ भैया। तो चचा, आपका हम देख लें। हगदू है? हगदू कलवापुर। हाँ, हाँ, कलवापुर। तो चचा, आपका 4 लाख रुपए लोन है, ठीक है? तो एक काम करो, ठीक है, आप 2 लाख रुपए जमा कर दो, ठीक है, हम पूरा फाइनल, पूरी फाइल ही बंद करवा देंगे। 2 लाख? 2 लाख? सेटलमेंट करवा देंगे पूरा फाइनल। सब फाइल वाइल सब बंद। अरे सुनो, बात करे दो, मशविरा करे। मशविरा कर ली। सुनो। नहीं, कर लो मशविरा। कतने बैंकन से कर्जा लेहन, सबका 5-5 हजार में निपटा देहन सेटलमेंट कइ के, ई 2 लाख बताओ। अरे इतना तो सब बतावत हैं इतने, ई लिया है कत्ते यो पूछे। कि जो तुम कत्ते लिया हो? लिया है कत्ते यो बताओ, बैंक वाला नहीं। हाँ। या के नाम बताओ। चचा, 2 लाख रुपए बताओ, 4 लाख रुपए लोन था आपका। हाँ, रहा है। आधे पे 50% माफ कराए दे रहे हैं, 50% आप जमा कर दो केवल। बात कम नहीं हुई हो। लोन पोन पर ना जाओ, ना ही 50% जाओ, तुम बताओ कत्ता लिया हो, चचा बे फट दे दे हैं। अरे चचा, हमको थोड़े चाहिए, हाँ। ये सब पैसा बैंक में जमा होगा। चलो अच्छा है, इनका हम बताए दे रहे हैं। बताए दो, बताए दो। तुमका जो है, हाँ। का वो अत्ते लेहन हुआ बना और कत्ता खर्चा भा, हाँ, कत्ता चचा, जमा कर दो सब। वो 2000 हुई, 3, 5, पूरे 5000 रुपया दे, पूरा फाइनल करो, फाइल हमार बंद करो। बंद करो। 5000 रुपये, 4 लाख रुपए में 5000 रुपये जमा करोगे? हम तो 2000 सोचित रहन, लेकिन 5000 दे रहे। सारी बैंकन के जितना कर्जा लेहन, 5-5 हजार निपटाए हैं। सबका 5-5 हजार निपटाई नहीं चचा। चचा, कोई मजाक समझे हो का? मजाक आया। मजाक शुरू को करा रहा है। 11,000 रुपये की किस्त है आपकी, 5000 रुपये में पूरा लोन आप खत्म करवाना चाहते हो? चलो अच्छा सुनो, तुम 10,000 ले लो, 5-5 हजार सबका देहन, तुमका 10,000 दे रहे हैं, और जो वहाँ घूस बनती है, वह हम अलग से दे देब, 250-300। हाँ। चचा, आए हो तेल पानी फूक के घूस ना देव ना, हम होइ जबे करोड़पति 200-250 रुपया में है। अरे तो 500 ले लेहो। चचा, काहे मजाक कर रहे हो? 4 लाख रुपए के लोन है, ये 5-10 हजार रुपये हम कहाँ से भैया, एक काम करो, मजाक नहीं कह रहे हैं। एक काम करो, 1 लाख रुपया जमा कराए दो। 1 लाख? 1 लाख दे दो, हम खत्म करवाए दी। का बता रहे हैं? ऐस करो, हम नहीं दे पेबे, जाओ तुम। हाँ। जाओ, जाओ, जाओ। चचा, तुम ना देहो, हमरी नौकरी चली जाए। तो नौकरी चली जाए तो का, नौकरी तुम जानो, तुम्हारे बैंक वाले जाने, तुम बताए दो जाके नहीं मिले, नहीं देन। खत्म। या तुमका पैसा प्यारा है यो हमार, कि तुमका नौकरी प्यारी है? अब तुम यो सोच लो, पैसा लेके जाओ कि नौकरी लिया हो जाए। तुम चचा, हमरी 15,000 रुपया नौकरी है तनख्वाह के महीने के। तुम ये 10,000 रुपया सकरे हो, और 1 लाख से नीचे बैंक वाले लेहे ना। तो ई का 90,000 रुपया हम अपनी जेब से भरी का? अच्छा, ऐस करो, तनख्वाह से। न तुम्हार बात, न हमार, न मैनेजर, पूरे 20,000 रुपया द्याबे, पूरी फाइल बंद करो, पूरा सेटलमेंट फाइनल। न तुम हमसे कुछ कहियो ना। नहीं, यूँ तो ना होइ पे, अब एक काम होई खाली। बताओ कौन काम होई? अब हम नौकरी छोड़ देबे बैंक की। तो नौकरी छोड़ दो, उससे का बढ़िया, हमारी इहो 20,000 बची जइहैं। बची है, बची है ना, वो जो के अगला उकी हेडेक है। हाँ। ऐसी तैसी में गई नौकरी हमरे, ऐसे तुम्हरे साथी दो चार ऐसे लोन दे देबे, तो हमरे घर का नोटिस आ जाए, हमहू जे 20 साथ नहीं है। बताओ, तुम्हरे तन के भैया। 1 लाख रुपया कह रहे हैं जमा कर दो, तुम 20,000 रुपया पटके हो, हम चलो, चलो फिर अपनी जेब से, हम तनख्वाह से नहीं जमा करें। कोई बात नहीं भैया, फिर तुम यूँ बढ़िया है, तुम नौकरी छोड़ो, ठीक है। जाओ, जाओ। तुम्हरे तन के जो भैया ना, कम से कम 10-12 ठवन नौकरी छोड़ के जा चुके हैं। चलो फिर ठीक दादा, तुम जाओ, जो कहीं दूसरा रहे तो बता दो, झगड़ू हुआँ रहत हैं, वो ख्यात नहीं मिले हैं, हम बगैर ख्यात कहूँ नहीं मिलत, जाओ, जाओ। बस मिली है कि नहीं? बहुत गलत चच्चा यूँ कर रहे हैं। अरे गलत का, तुम हुआँ गलत सही तुम। वसूली है तुम। स्टार्ट। तो भैया, या तुमका वीडियो कैस लागे? अगर अच्छी लागे हो तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दियो और कमेंट करके बताओ वीडियो तुमका अच्छी लागे, कौने टॉपिक पे यहाँ वीडियो बने के चाहे, हमार सबकी कैस एक्टिंग रही, कैस माहौल रहा। हगदू भैया तो बहुत बेईमान निकरे, कर्जा देवा के हमका, हमरी नौकरी उखाड़ के बैंक करी, समझ गयो? बहुत गलत करे हो। वो तो हम बचपन से नहीं। चच्चा खातिर। वो हम बचपन से हैं। कमेंट करके बताओ वीडियो कैसी लगी। हाँ। ठीक है, बता दिया करो लिख के, अच्छी लगी, खराब लगी। यहू बता दो भैया, सही करीन है कि गलत करीन है। और इतनके वीडियो देखना चाहते, पसंद है तो और यही केरा अगला पार्ट बनेबे, ठीक है? बताओ। और कौन शादी वाले पसंद आ रहे हैं वीडियो आपका, दहेज वाले कि नेटवर्क मार्केटिंग वाले वीडियो? वीडियो मिली है। जैसे बताइयो, जैसे आपका पसंद हो वैसे वीडियो बनाइए, लेकिन कमेंट करके बताओ जरूर, ठीक है? और यहू बताओ आप लोग कहाँ कहाँ से ने लोग देख रहे हो।